भौजी का करत यहाँ रे? का करिहैं अम्मा, वह एक काम है, रील डील बनावे और का करिहैं, दिन भर वह करत ही। कौनो मेर खाब पानी बनाए दी तब बनाए दी, ना वहू का आए दिन हमसे करावत ही। चला, एमा कौनो बुराई वाली बात नाहीं है। बात यह है कि तुहू का सीखे रहा बहुत जरूरी है। काल कदाय कहूँ जाबू, बियाह गवन होए, तो का तोहका खाब पानी न बनवे परे, तुहू बनवे परे, तो एकरे ता ना है। अरे तो हमही का बनावे दे ना, आपन नाव काहे करावत ही? मसाला हम पीस के देई सिली पा, आटा हम सान के देई, सब्जी हम काट के देई, चाउर हम फिट कई के देई, सब चीज हम कई के देइत है। तो कौनो वह चलावे खातिर बैठ के बुलकाई देती, ना हो जात है खाब बनाई ही। अरे पागल ना बना, जौन करत गया करा धीरे धीरे, मिलजुल के टहल करे चाही। मने वे बड़ी यही दसियों साल उनका आए होइ गा है, ठीक है, तू थोड़ बहुत कैला, थोड़ बहुत सीख ल्या। ए अम्मा, तू कबो हमरे सपोर्ट में नाई रहतू, जब देखा जब भौजी के सपोर्ट में रहतू। हमें तो ई लागत है तू भौजी के महतारी हो, हमार सास हो। है नहीं तो जात ही हम सुनीतिया किया, तनी देर वहीं बैठब, घरे टहल कई के आवा, इनके लगे भाषण सुना, जीव कचाए गा है इनके भाषण से। अब हमार समझावो इनका बेकार लागत है, लेकिन जब टहलिया केहे रही है तो काल के नहीं सुविधा रहे, कौनो बात ही नहीं ना, बिटिया बेटा रही कचाए जात है, जाए जा। अम्मा, ए अम्मा। का भा बेटवा, आई गया? होई गया इंटरव्यू तो है? हाँ, होएगा अम्मा, भगवान चाहिए तो एक डेढ़ महीना में कहूँ हो जाए सेटलमेंट। मने भवानीकांटे में सवा लिहाज पूछे, नौकरी देइहैं 2 महीना बाद, ई कौन इंटरव्यू आ? ऐसन हुआ था अम्मा, अबहीं तो 2 महीना बाद लिस्ट जारी करिहैं, के कै भा, के कै ना भा, करे बहुत दिन बाद जाए के वेरिफिकेशन करिहैं, फिर ऐसे सालों लाग जात है, सरकारी नौकरी जुड़ते ना लागत अम्मा। जाए दा, अगर इंटरव्यू पास हो गया तो कहियो न कहियो लगबे करे। आ बैठा, खाया आया रहा, कुछ ना खाए रहा, यहाँ से तो ऐसे खाली पेटे चले गा रहा। अरे माई, कुछ ना खाए रहन है, कहाँ खाई थी? किरावे भर के पैसा रहा है, 40-45 रुपया कुल रहा है। आवत का तो बसे में आयन है, 10 के जगह 5 देहन कंडक्टर का, कहे ही कि काल ही हमरे पैसा बचा रहे तो दे देबे। काहे? पैसवा ना दे रही तोहार भौजी कुल? भौजी 50 रुपया देती रही तो कुल जोड़े घटाए पैतल से निकरा, पैतल से दी। अच्छा रुका, आज आवे दा बनवारी का, हम पूछी था कि भैया का 125 रुपया ना देवाए रहल इंटरव्यू के ताए। ना ना भैया तो 200 कहे रहे दिया का, लेकिन भौजी जुआड़ी कि 15 यहरी से, 15 वहरी से, और वहरी 10 रुपया, 5 5 10, तो दिही और 5 रुपया फादिल दिही, जोड़ के किरावा भाड़ा दिए थी वे। ई दयू का कोपा देखा, हमरे लड़का का 10-20 रुपया फालतू ना दे सकती, अतना दूर गा रहा। इनके बहुत कुछ हम जोड़े घटाए बैठी यही, बतउबे इनका एक दिन हम। आ बैठा। ना हो, अबहीं हम बैठब ना, अबहीं हम थक गा ही, भूखो बहुत तेज लाग गया, जाई देखी खाना दे दिए भौजी तब खाए ले, तो अब थोड़ा आराम कैली, तब संझा के भैयो रही हैं, तब दोनों जने के सामने बात करबे, कैसे कि भैयो अब एक का एक बात पूछी हैं हमसे, और तुहूँ का जानकारी के जरूरत है, तो इकट्ठे बताई देबे। तनी देर सो जात अम्मा, इंटरव्यू के चक्कर में हम रात भे जागे ही, 2-3 दिन से पढ़ते ही। अच्छा ठीक है बेटवा, जा। बड़का बेटवा हमार मेहनत मजूरी कई के पढ़ावत है अपने छोटके भाई का, अफसर बनावे के सपना देखत है उनका। अब भौजाई उनके नाय सपोर्ट करती है, फिर भी हमार भैया करत है कौनो मेर। बहुत दुलहिन के गलती पकड़त यही, लेकिन बोलत नाय ही। जौने दिन पकड़ में सही के आए गए ना, इनका हम सुधारिन देवे। का करी भैया, आपन गरीबी अमीरी सही के कइये सो भैया हमार पढ़े लेत हैं। नौकरी ना लागत, यह चक्कर में बियाह ना आवत है। अब यह लास्ट उम्र चलती है इनके, एकरे बाद नौकरी न पइहैं। अगर अब न पाइगे तो करो मरो वाला हाल हो जाए। मिलत नहीं नौकरी, उम्र 40 के पार बाय, होत नहीं बियाह मोर बबुआ कुंवार बाय, होत ना बियाह मोर बबुआ कुंवार बाय। धीर बंधावत रही थी, लड़िका है, अब बस पतवावा नाई पावत है, नाई पावत है, तो कहूँ कुछ कह कराए डारे। आजकल लड़िकन के यहाँ बहुत है, ए लिए कुछ कही तो ना बहिनी लोग, थकी गए ही। एकाध ठो रील वील बनाए के डाल दे, कहूँ हमहू वायरल होइ जाई त। नहीं तो दू चार मनई से जान पहचान रहे। सबेरे से माजन, धोएन, बनाएन, खवाएन हैं। अब हम रील बनावत हैं। ई काली साड़ी जचगी गोरे तन पे, ई काली साड़ी जचगी गोरे तन पे, सड़िया पहिरी मैं बागों में गईली, सड़िया पहिरी मैं बागों में गईली, ससुर के तिरछी नजर पड़ गए तन पे, ई काली साड़ी जचगी गोरे तन पे। एक ठो तो बनी कौनो मेर, एक ठो और बनाए ले। गुलाबी साड़ी लेबे राजा जान्या कि नाही, गुलाबी साड़ी लेबे राजा जान्या कि नाही। जो तू रानी गुलाबी साड़ी लेब्यो, जब तू रानी गुलाबी साड़ी लेब्यो, परदेस चला जाब रानी जान्यो कि नाही, विदेश चला जाब रानी जान्यो कि नाही। जब तू राजा परदेस चला जाब्या, नैहरे चली जाब राजा जान्या कि नाही। ए भौजी, तनी खाना दे दे तू, भूखान रहेन बहुत देर से। तुमसे मिलने को दिल करता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता है। एक तुम ही हो जिस पे दिल मरता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता है। भौजी, ए भौजी, खनवा दे दे तब बनावा रील वील। हमरे भूख बहुत जोर लाग गया, सबेरो कुछ ना खाए रहन। ए, तोहे कुछ जनात ना का? देखत ना है काम करते ही? वीडियो बनात रहे, कुल सत्यानाश पिटवा दे, खाब दे दे, खाब दे दे, खाब दे दे। पूरे घर के जैसे हम गुलाम लागे ही, ठेका लिए, जब देखा जब खाब दे द्या। जब परसत रहन सबका तब कहाँ गा रहा है? कहूँ ना गा रहन भौजी, इंटरव्यू रहा, तुहें बताए ना रहे ना, 3-4 रोज से पढ़त रहन, इंटरव्यू दे गा रहन। हमका खबवा दे दे, तब अपन बनावत ही रहू। अब एक बार हम बोलन तो कुछ ना बोलू, दुई बार बोलन तो कुछ ना बोलू, तब बार बार बोल देहन। कवन इंटरव्यू? ना तोहार कहूँ कुछ होए ना हवावे, बिना मतलब एक पागल भाई बा, आपन कुल कमाई तोहरे पीछे लगाए देता। तू का नौकरी मिले? तू का कुकुरो बिलार ना नौकरी पर रखी है। कौने भूल मा आहा तू? और ना तोहार बियाह गवन होए। अपुआ तो भवानी कटऊ पागल होइ गया है भाई का पढ़ाए पढ़ाए के। हमहू का रोटी बनवाए बनवाए घिस डारत हैं। अरे ये सब क्यों न होई है, लेकिन यह आदमी का नाई समझ में आवत है कि अलग होई ले, आपन घर कुरिया बनाए ले, या छोड़ दे बूढ़ा का, आपन बिटिया बेटवा लेके रहे। का जनी का पढ़त है, ना नौकरी लागत है ना कुछ, बिना मतलब रोज पढ़े जात है इंटरव्यू दे, कहूँ कुछ होत हवावत है ये ना है। झूठे पास होई है, लड्डू लाए के बटे, फिर इंटरव्यू में फेल होई के चले आई है। ई सब का आवा कहतिया भौजी? तोका आशीर्वाद दिए के चाही तो तू सराप देतिया। ई कवन बात या? हम तो कुछु ना कहन, खनवे मांगेन है। अब होए खोए होए भौजी, नाई पढ़े लिखे ही, पढ़ लिख के एक काम है, प्राइवेट नौकरी कर लेब, नाई कौनो बिजनेस व्यापार कर लेब। एकतना काहे निराश या? पढ़ैया के ही तैयारिया करते ही कहूँ व्यर्थ न जाए। बड़े बड़े बहाजे गदहवा कहा केतना पानी, अब देखे ना होई जाए तोहार कहूँ। और रही बात तोहार कुछु ना हुआ कहा, ना तू बिजनेस व्यापार में सक्सेस है, ना तू प्राइवेट नौकरी में। मेहनत करे वाला चाही, रात दिन कलम डलावत है बैठ के, ना पढ़े का, ना लिखे का, ना होए का, ना हवावे का। भाई अकेले खेते में रात दिन जूझत मरत है, वाका ना है कि जाए के साथ हाथ बटवावे, अपना लुकान घरे में बैठा रही है किताब लिए बहाना मारे। हैं, ये सोचता है ये प्राइवेट नौकरी के लिए जे घर का टहली ना कर पावत है। प्राइवेट नौकरी में घोड़ा बने के पड़े, घोड़ा। और तोहरे गदहा के इतनी ताकत नहीं है। भौजी, हम तोसे सिर्फ खाना मांगेने, इतनी बात सुनावे का नाय कहने। अगर देक हो तो दे दा, नाय ना द्या। हम आपन वीडियो बनाते, बनाए लेबे, तब्बे देबे। रुका, रुक पावा त रुका, नाय जा। ठीक है, हम खाबे न करबे, जा अपन। हाँ, हाँ, ना खा के का सुनावत हा। जा माई से तीन में तेरह जोड़ा, चला। जब देखा जब नौकरानी समझे यहाँ पूरा परिवार हमका। तनी के सोचत ही वायरल वायरल हो जाई, हमरो डॉलर वालर आवे लागे। नाय तो एनहन तो कौनो दिन का नाय है। का हो बड़की जिज्जी, का हाल है? का बताई ललका बहिनी, एक ठो देवर नंद या सास दिमाग खराब कइके धइ देहे हैं। जब देखा जब नौकरानी समझे हैं। हैं ने तनी के वीडियो नाई बनावे देती, लाइक कमेंट शेयर फॉलो नाई पावे देती। अरे सही कहत हया बड़की जिज्जी, हमरो घर वाले कचवावत हैं। एक बात कही बड़की जिज्जी, तोहरे यहाँ सहा निभावत है ना, ऐसा परिवार कोई ना निभावे, निठल्ला देवर, तो मर्द कमाए कमाए खवावत है उनका और कुछ ना। हाँ, ना नौकरी लागत ही, ना फाटा, बिना मतलब के मार पढ़े निकले जाता। वीडियो का रील बनावत रहन, बस तुरंते आए कि भौजी खाब दे दे, खाब दे दे, खराब है कि हमार वीडियो ने। अरे तो घरा में औरो बहुत मनइया, उनसे कह दे, बहिन एक ठे तनी सज्ञान ही महतारी है, तो तू ही निया। हमार कहे के मतलब जब तक रसोइया में ही तब तक तू मांग ला। अब तनी मनी हमारो जिंदगी है, हम सोचित हमार मर्दवा कमात है, नाय पूर पड़त है, ला तनी हमहू करी, कहिया वायरल होइ गए, कहूँ पैसा वैसा आवे लागे थोड़ा बहुत, हमरो घर के खर्चा चले लागे। तो एक बात कही दीदी, तोरन जैसे आज जो निभावत है ना, कोई ना निभावे वाला, कोई ना निभावे वाला। आओ बेटवा, आओ, हम देबे। अब समझ में आवा मांजरा हमरे, ये भत्तर काटिनिया यहाँ हमरे घर में आग लगावे। हैं, तोहरन जैसे बर्दाश्त कर सकत और कोई ना है तोहरन जैसे। आवत बताई केकरे जस के बर्दाश्त कैले। बहुत बनी यहाँ, अपने अपने घर में ना देखती। हैं, झांटा उखाड़ उखाड़ लतियाई जाती यहाँ तो। दूसरे घरे मामला करे आए, हमार पतोह सिखवती भतार गाड़ी। खड़ी रहा, बताई थे तुम्हें। अरे ललका जिज्जी, भाग चला आए, ये बुढ़िया ना झोंटा उखाड़ के मारे रही एकदम, फिर मारे। हमार तोहारी आदत ना जाए सिखवा पढ़ावे वाली। हाँ, भाग चल, दखिनाही चल। खड़ी रहा माई लोग, ना दुई दुई लात देहन और झोंटा उखाड़ के मारे, तुहू का जनबुक पान कली घरे आए रहो। अरे आइंदा से ना आउबा, ए बूढ़ा, ना आउबा आइंदा से। ना, ना, रुका, ना, ना, रुका। ए बूढ़ा, ई कवन बात या? क्या हमार सखी सहेलर आए तो का गरियाए के डांट के भगाए दे तू? ए दुलहिन, ज्यादा ना बोली, हमें बर्दाश्त ना है, समझू? जवन किहू ठीक किहू। देवरे के बेटवा के हमरे लड़के भगाए दिहू सबेरे से। गर है इंटरव्यू दे, इंटरव्यू दे के आई तो भगाए दिहू है। ई कौनो बात ये? खाना पानी परस दे हो तू, कुछ है ना जा, तो ओकरे बाद आपन बनाऊ तू वीडियो। लेकिन ठीक है, अच्छा है भगाए दिहू, कौनो बात ना, जब तक जियब तब तक सियब। एक दिन उन्हों नौकरिया लाग जाए, उन्हों के बियाह गवन कई दियब। गा हैया काटा सिखाए के लइके आवा माई का अपने। हैं, जैसे माई इनके निकाल के बहाए देई है हमका। नौकरी ना देखू, फाटा लाग जाए, कुछ ना हुए वाला है। इनके हमें पता ना है। नौकरी लाग गए, लाग ना जाए, लाग गए भैया के हमरे नौकरी, आ हमार दिन लौट आवा। का कहत हा भैया? ई कैसे कह सकत हा? सही में भैया, कैसे तू जाने हा? भैया तो बहिन इंटरव्यू दे के आइस, तुरते लाग गए, तो कहत रहे 2 महीना बाद रिजल्ट आए। अरे एक रिजल्ट के थोड़ा रहा अम्मा, न जानी कतने में देहे यहाँ। हमरे भैया के बढ़िया लाग गए नौकरी, पुलिस विभाग में दरोगा होइगा भैया हमार। का झूठ बोलत हा भैया, हमार एसआई वाला एग्जामवा क्लियर होइगा का? आपका कैसे जानकारी? हमरे लगे तो कौनो मैसेज ना आया बा। ए भैया, मैसेज ना आवत हर चीज के, डाकखाना से चिट्ठी आए बा, वह पोस्टमैन भैया लइके आए हैं। चला उनका रुपया देई, अब बधाई के, और तुका लइके चली वेरिफिकेशन कराई थाना में। ए जी, सही में देवर जी के नौकरी लाग गए? हाँ, लाग गए। अबे तक गरियावत ही रहू बहुत ना, कुछ ना कह पाए, कुछ ना कह पाए भैया हमार। देखा कह दिए, हमार बाप ना रहि गा रहा, हमार माई कौनो मेर पढ़ाई लिखाई हमका गरीबी में, लेकिन हम नाई पढ़ पावा 8वीं तक का, फिर हमरे रोजी रोटी के मामला फंस गया। हम अपने भैया के पढ़ाएन, हमार भैया नाव रोशन कइ दिहिस। चला भैया, एक रोटी केनहू का सहारा भा। अब बेटवा हो, अपने भैया का एहसान कबो जिंदगी में ना भुलाया। हाँ, तोहार भैया कौने गरीबी में तोका पढ़ाए हैं, वका कबो ना भुलाया। अपने भैया का सदा अदब लिहाज किहा, मर जाब हम तबो। और तोहार भैया जितनी गरीबी झेले हैं, इनका घर मकान कुल बनाए के सब कई के इनके लड़कन का किहा। अपने माई का इतना वचन दे आज। हाँ, हाँ माई, जरूर करब, जैसे हमार भैया हमरे लिए किहे हैं। भैया बाबू लोग, हमरे लड़का का नौकरी लाग गया, सरकारी लाग गया है, बहुत खुश यही। हमरे लड़का का सब बहुत ताना मेहना देत रहे, अब हमरे लड़का का मेहनत सफल होइ गए। वह गौनैया के निहार। पढ़ाई करा, पढ़ाई से जहान बाय, पढ़ ले बबुआ कलमिया में जान बाय। पढ़ाई करा, पढ़ाई से जहान बाय, पढ़ी लिख ले बबुआ कलमिया में जान बाय। अब आप सबसे एक बात कहा चाहित है कि यह वीडियो के माध्यम से ही बतावा चाहित है कि जे केहू तैयारी करत हो भैया, निराश होइके जिन बैठा, मेहनत करत रहा, केहू के ताना उलाहना से घबरा ना, तब जाइके सफलता मिलत है। वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट, शेयर जरूर करें।